जानत है, जब हमारे सर पैदा भा रहेन है, तब वो नंगा पैदा भा रहेन है। और उनके जो मम्मी रहिन ही, वो लेडीज रहिन ही, समझा? उनके पास खाए के जूता ना रहा, पहिने खाना ना रहा। आज जूता ना रहा, पहिने खाना ना रहा। आज जौन पैसे कमात है ना, ये बिजनेस बदौलत ना, ओकर सुन के दंग होइ गया बे तू। अच्छा, कै रुपये कमातन हो महीने के? एक महीने के 150 से 250 रुपये कमात हैं। हमरे सर जी कह रहे, रास्ता में केहू मिले तो एक प्रोस्पेक्टिंग इनवाइटिंग कर दे करे, पर हमका रास्ता में केहू मिलबो ना करेस। अब का करी? कहन अगर बात ना माने तो पलान कइ दिए, पलान के करी, केहू मिलबो तो ना करे। भाई दोस्ते घर बा गोवा, जाए पहले वही के मिली, वही के पलान करी। सर जी कह रहे कि अगर हमरे के नाय 400 रुपये महीने कमाए के होए, तो हमरे के नाय मेहनत करा, तब ऑडी फॉर्च्यूनर BMW खरीद पउबे। तो हमको ऑडी फॉर्च्यूनर लेके बा। चलिए पहले वो हमरे दोस्त के घर देखात बा। एक साइकिल ही पेड़ो पीछे चोरवा दी ना, कहीं इतना बड़ा आदमी होए के साइकिल से आवत हन, कहीं करत है नेटवर्क मार्केटिंग, पैसे रुपये भरे के नाई भी चोरवा दिए का तब जाई। आप भी आप। अरे सुमित भाई, का हाल है? सब ठीक बा। अरे राजू, तू यार बड़ा दिन बाद देखात बाटे, और का हाल चाल बा? ठीक बा। केथा से आया है? हम BMW से आवत ही। BMW से? हाँ। कहाँ बा यार? अरे यार, तोहरे ओरी आओ, रास्ता ना रहे, सड़क के किनारे खड़ा कर दे हाईवे के। अच्छा, इतना बड़वार मनई बन गया है। ये बताओ, इन सम्मत करत का हुआ है? यार, इन सम्मत कुछ करत बाटी ओटी नहीं, हम घरे बैठ के दूसरे के मेहरारू लखी बस। दूसरे के मेहरारू लखत है? तब तू दूसरे के मेहरारू का आपन मेहरारू बनावे चाहते हैं? हाँ, बिल्कुल बनाना चाहते, बिल्कुल बनाना चाहते हैं। और ये साइकिल के BMW में बदले चाहते हैं? यार, एकदम पागल होगल तो ना हो? का बा? सारे के एक टूटही भदेली जब बदले जाए, नई भदेली मिलबे ना करे, तो टूटही साइकिल बदल BMW खरीदबे। यार, तू हमार बात ना समझते। हमार जौन कंपनी है ना, वो हर चीज के बेहतर से बेहतर बनावे के कोशिश करत है। अच्छा। हाँ। तो हमार लड़का छक्का बनाए दे, पैसे कमाता है बजाए बजाए में। तोका छक्का बन ताली बजा के पैसे ना कमाए के बा, तू हमारे कंपनी में ज्वाइन हो गया, बहुत पैसे कमाए दे तोका। अच्छा। जानत है, जब हमारे सर जी पैदा भा रहेन है, तब वो नंगा पैदा भा रहेन है। और उनके जो मम्मी रहिन ही, वो लेडीज रहिन ही, समझा? उनके पास खाए के जूता ना रहा, पहिने खाना ना रहा। आज जूता ना रहा, पहिने खाना ना रहा। आज जौन पैसे कमात है ना, ये बिजनेस बदौलत ना, ओकर सुन के दंग होइ गया बे तू। अच्छा, कै रुपये कमातन हो महीने के? एक महीने के 150 से 250 रुपये कमात हैं। हम जानी कौन बड़ा पहाड़ कमात बाटे। अच्छा, तू कितना कमात तू, अपने बतावा। हम? हाँ। हम जब ये बिजनेस हम ज्वाइन करे है, तो हमारे पास साइकिल रहा है। ये बिजनेस करत हमका 5 साल होइ गए बा, और ये बिजनेस के बदौलत हमरे पास सिर्फ साइकिल के चैन बची बे। यार, अल्लू, तू तो कहा था मेरे पास BMW बा। अरे, मतलब BMW बा हमरे पास, BMW आई गई बे। BMW आई गई बा। अच्छा बता, ज्वाइन होबे कि नहीं? हम ज्वाइन होए चाहत बाटी, पर का करे के पड़े हम था में ज्वाइन होए खातिर? अच्छा, तो का करे के पड़े? बतावत ही हम। हमरा कंपनी में तू ज्वाइन होए चाहते हैं? हाँ, ज्वाइन हो चाहत बाटी हम। चल, तो हम प्लान करे चलते, कर ध्यान समझा, जौन ना समझ में आए, उसी हमसे ना दूसरे से पूछे हैं, मतलब हमसे पूछ ले हैं। ठीक है। देखा, तोका हमरे बिजनेस में आवे बिना कुछ ना करे के पड़े, बस तोका 15,500 रुपये दे के सामान खरीदे के बा। ठीक? यार, हम सामान वामान ना खरीद पाउब। देखा, हमार बात सुनो, जानते हैं सामान ना खरीद पाउब, लेकिन पैसे कमाए के पड़े तो कुछ खर्चा करे के पड़े। हाँ। और तोका, देखा, हेमन तोका भाड़ा क जूता, भाड़ा क कोट, भाड़ा क पैंट, भाड़ा क शर्ट, भाड़ा क टाई, भाड़ा क गाड़ी लइके अपने मेहमानों में, रिश्तेदारों में जाए जाए के कौनो तीन लौंडों के चूतिए बनावे के पड़े। यार, हम भाड़ा के कपड़ा फपड़ा ना पहिर पावब, के चूती ना बनावब जा। यार समझा, जब तू तीन लोग चूतिए बनाई देबे, अब तीन तीन जने चूती सब बनाइए, तब तहार BM, Audi, Mercedes तीने महीने के अंदर आवे शुरू होइ जाए, और चौथे महीने जाए तू ट्रेन, हवाई जहाज खरीद लेबे। हाँ यार, दिमाग तो एकदम सही बतावत बाटे। और देखा, अबे तो हम प्लान करते ही, हम जैसे तोरे साथ तीन जने आए, तीन नौ भएन, नौ से नौ मतलब नौ से 27 भएन, ऐसे ऐसे बढ़त बढ़त टीम बढ़ी, खूब बड़ा आदमी बन जाओ धीरे धीरे। समझे? और तू आपन सपना पूरा करे चाहते है ना? हाँ, पूरा करे चाहत बाटी। तब पैसे निकाल, तहा जल्दी से हम ज्वाइनिंग करी। पैसा लेने ना बाटी हम। ना ले है? चला ठीक बा, तोका हम बाद में आके मिलब, ठीक? ठीक है। अपने और जौन हमसे सीनियर सर जी हैं, उनका लिए का, अब जेकरे जे नंगा पैदा भा रहे हैं। हाँ, उन्हें के। नंगा पैदा भा रहा, नंगा ना पैदा नहीं तो का चड्ढी पैर पैदा होंगे। चला ठीक बा, उनके पास खाए के जूता ना रहे है, एन्हा बीचे बहुत जूता खात हैं, जहाँ जात हैं वहीं जूता खा के पावत हैं। ऐसे सीनियर सपोर्ट बा हमरे ऊपर। चलते ना? का सर जी? हाँ। आप BMW दिखा देते ना हमें। यार, BMW दिखा दे, पर सर जी हमका जिन बोला यार, तू हमारा दोस्त है। चलो, वो दूर से देखे खड़ा होके, लगे जिन देखना, बेहोश है जो इतनी महंगी गाड़ी। कहाँ बता BMW? मैं BMW ये खड़ी हुई है। एकदम पागल है का यार, BMW है कि साइकिल है? हमारे सर जी यार कहेन चलो तो देवा दी, ये देवाएन है 400 में। ए भगवान, भागत है कि तो मारी हम। अरे यार, कहाँ मारबे यार, दोस्त है, तोका मारी, अपने बिजनेस के बारे में बतावे। बिजनेस के बारे में बतावे, बड़ा नीक बिजनेस करते हैं यार। चला, मैं सर जी साहब मिल ले, है ना? जा भागा तो सर जी बच्चे वगैरह जी में रखी है। वो 400 महीने कमाते हैं, हम 250।